कहत रही। फिर नहीं लड़ाई होता है, हैं? मतलब कि सब सामने करता है ना, रहे पे का एक बात तो एको जुबान खोले ना, भुला जाओ हमारा बाप है, चुपचाप घरे चला चला। एक बात। एक बात का करी सब इनका? अरे उ सब मजाक में पाउडर। अच्छा मजाक अटे, उ समधी हुआ, उ बाबू हुआ भेज के ये करा दिया तू, शर्म तो ना आवत नहीं। आ तू समझ ले अपनी महतारी करता ना देख ले। देखा तो है। हाँ, शर्म तो बुढ़ाई ना ये करत नहीं है। सुना, तो 300 रुपया है, अपन हिसाब से खर्चा कर लू, जौन बचे लौटा रही हो, ठीक है? ज्यादा ना खर्चा करू, एबे तंगी है पैसा कौड़ी के, ठीक है? जो सर सामान है घर गृहस्थी के, उ कर लिया। कहा तई बेटवा अनुज? हाँ बाबा, बैठो। यार बेटवा यार, तनिक पैसा देते यार। केथा का? यार, समधियाने जवइया रहे बेटवा। चुप रहता, तू तो हरदम समधियाने पहुँचा रहता, कान का रखा हुआ। अरे वो हमरे तो तोरे समधिन बुलाए। अरे समधिन में कौनो काम हो चाहिए, दुपुर दुपुर तो समधियाने भाग रहा, कितना पैसा हो तो काम दी, 200, 300, 400 हर तीसरे दिन पहुँचा रहा था, कहाँ से लाई कमाई कितना? अरे यार बेटवा दे दे, नहीं तो हम जाते ही वैसे नहीं चला जाब। हे लावा। हाँ। काम बाद में, पहले इनका दे दिया, समधियान घूमे हम। हाँ। पता नहीं। समधियाने जाएगा। पता नहीं कहाँ कितना अर्जेंट भाई, ना दे हम बदनामी करबे कि कमात है पैसा। बेटवा यार, 100-200 और परी होत दे देते। अरे यार। चला जाता, का करबे, बस दाई साइकिल से ना तेले खर्चा लागेगा, खा पिए ले जा, ना घरे में गदेला है, ना बिदाई देगा तो का। ओकर जेबी खर्चो 300 रुपया कम नहीं है, बहुत है। सही कहा बेटवा, एक पौवा मारब समधियाने पहुँच जाब। चलता है यार, ध्यान रखे हैं। चला। पी खाई जात ना करो, लफड़े करी हैं, इनका आदत खराब ही है बस। चला। अरे यार, ये समधियाने भाई, समधिन हमरे बहुत मया। कैसे समधिन? अरे समधिन, अरे समधिन, और का हाल है? अरे सब ठीक है, तू तो। अरे यार समधिन जान ले, काव कहा थी बियाह काव केहे ही बिटिया के अपने करे बाटू, ओ बेटवा के हम अपने करे ही, लेकिन काव कहा थी जान पड़त कि ससुरिया हमरी नहीं है। हाँ, हाँ, जब तक का समधी नहीं है ना तोहरे, तब तक मजा मार ले, नहीं तो। अरे जब तक नहीं है समधी तब तक तो मजा मारे दे, काहे बिना मरबे न करी। अच्छा, चला। कहाँ चली? कोबउरवा में? अरे चला, अब तू चल। कोबउरे में जाला। अरे चल, लटक ले आया कुंडल का। दुल्हनिया, पानी वानी दे। नमस्ते बिटिया, नमस्ते। और? और सब बढ़िया। का होता है? कुछ रहे, सब ठीक। हाँ। चला बैठा ना, लाओ कुर्सी लाओ। नाही बिटिया, रहा दे। पानी वानी रहा दे बिटिया, रास्ता में चाय नाश्ता पानी वानी खूब कई के आए हैं बिटिया। हाँ, चला फिर कुछ काम वाम करा। लावा बैठी, समधिन तो हमरे उते मन घुस गए। जानता है? हाँ। अब बैठा उठा, पानी वानी पिया। अरे आवा, हियाँ बैठो, हुआँ कहाँ गया? अब कहा तही हम जाते हैं अब खेते में, 2-4 घंटा बाद आओ, तू चाय पानी पी के यहीं बैठा। अरे नाही, नाही, एक काम करते ही, हाँ। चलते ही हम वहीं खेतवे में। नाही बैठा नहीं। अरे नाही, जनतू नहीं यार, समधिन हुआँ रहबे तो तोरे सथवा नैन मटक्का लड़ावा जे नहीं है। हियाँ पतोहिया बा का हुए? चला आवा चली, दू जने। पापा लपन कहाँ गए? कहाँ गए ना सब? इनके तो और नहीं समझ में आ। अरे जानती है समधिन, तोहरे बिना तो हम बेहाल ही जान लो, और तोहरे बिना जान ले घरे दुआरे कोनो मन लागत नहीं। बस यहीं आवे के मन कहा, बस चली समधिन के लगे, सीधा ऐसे छपक के पहुड़े रही बस। अरे। अम्मा। हाँ बेटी। का भाई होता है? अरे कुछ नहीं बेटी, ये पहुड़ा रहे हैं, ये पतोहिया का। ई बारे खेते भेजे रहो हमका? अरे नहीं, ऐसे कुछ नहीं है। अरे पतोहिया कुछ नहीं, बैठा बैठा रहे, बैठे बैठे हम मजाक। लाग के होता। मजाक में पहुड़ गए। ई कौनो तरीका है पहुड़े वाला? अरे मजाके मजाके में पहुड़ गए। रुका, पापा के फोन लगाई तो तोरे दमादो, तोरे बिटिया के लगाई, ता लक्षण बताई। अरे नहीं। नहीं बताई थोड़ी। एक्शन। हेलो। हेलो। हाँ। हाँ, तो कहाँ बाटन जीजा? बाटन खेतवा में, का भवा? कुछ नहीं, दे बतला पर। का भवा? दे बताई थे। ठीक है। ला, भौजी यही बतलाई है। के, तोरे भौजी? हाँ। का बा? पता नहीं। हेलो। हेलो। हाँ भाभी। हाँ, आवा अपने बाप के लियाई जा। बाप का, का भा? का भा का, एक खटिया पौड़ा दोनों जने, अपने सास और तारे बाप पौड़ा एक खटिया। हे भगवान, का बताई, कुल्हरिया मान कहा मार दी खोपड़िया कि उनके खोपड़िया मार दी। क्यों रे? का सुनत है? सही है, झूठ है, मजाक, मजाक ना करा यार। मजाक नहीं करती, सही करती, सही करती। ये करता है जाके। हम कहती बापे हमरे नहीं करता, तोरे महतारी तो वहाँ शामिल हैं, बापे हमरे करता है। अरे दोनों जने कहा हाँ। थे। चलो ठीक है भौजी, हम आवत है तुरंते। अब सुना, आवे जिन दू हो। हम आवत है साथे लिया के ऊपर। आ तू चला नइहरे, तनी महतारो को अपने समझा दे। चला। कौनो काम करे लागत हरे। दुल्हन, चलत ही घरे आए। नहीं रुका, आवत है जाया। के आवत है? ता बेटवा, ता पतो, आवत है जाया। अरे दुल्हन, इतना अरे, बात आवे के नहीं आए, भौजी आ गए। हाँ। का होता है? का होता है बेटवा? का सुनत है हम फोन में? अरे यार, समधियाने आ रहे हो, का सब रहा पापा, एको शब्द बोले ना, उल्टा सीधा बता देता है। ये तू करे आवत है दुपुर दुपुर? जितना तू चक्कर मारा था, उतना हम नहीं दौड़ाई थी ससुराल। कितना सिखाओ इनका? का सिखावे का? का सिखावे का? एक खटिया पौड़ा रहन दोनों जने। पता है, अपनो हम जानते ही सब इनका। अरे, वो सब मजाक में पौड़ा अच्छा, मजाक अटे। वो समधी हुआ, वो बाबू के हुआं भेज के ये कर दिया तू, शर्म तो ना आवत नहीं। आ तू समझ ले अपनी महतारी करता सुना देख ले। देखा तो आई, हाँ, शर्म तो बुढ़ाई ना ये करत यहाँ है। अरे जानता बेटुआ, जवानी में रेल छूटती है। देखा, हद ना पार करा, बिटिया समान हियाँ सब खड़ा है, ठीक है, उल्टा ना बोला। हम पहुड़ी रहे मजाके मार के पहुड़ गए, ऐसे कुछ नहीं है। ई कौनो तरीका ना, मजाक में पहुड़िया चार जगह बेइज्जती करा दिया पूरा गाँव देश में कि चाहे करवाया। शर्म तो आवत ना तोहका। आ तोहू शर्म लिहा एकदम धोए के पी का तू? अरे यार बेटुआ, तोहार ससुरा जान ले, हमार ससुरा, चुप रहा, बोला जी, सब बताए हमका। लग पहुड़ा रहा, हुआँ खेतान में का करे घूमे? अरे मान ले बेटुआ, अब जनता ही है तो। कहत रही। फिर नहीं लड़ाई होता है, हैं? मतलब कि सब सामने करता है ना, रहे पे का, एक बात तो एको जुबान खोले ना, भुला जाओ हमार बाप है, चुपचाप घरे चला, चला। एक बात एक बात का करे का है? बात करे, काम करे का? चला चुपचाप बताइए। तू का दाँत काढ़े आई, हैं? दाँत काढ़त के महतारी सौर देखत या अपने? देखत तो है। हाँ, देखत क्या? चला पहले। चला अबे पापा के बतावे के, चला, चला, चला।